बड़कऊ, जौन बाटे, कहाँ गइन बड़की दीदी? जात हैं हमरे दुई जने अपने नैहरे। काव करे रे ललकी, रोजे नैहरे नैहरे के नाव लियत का करे जात हइस नैहरवा? लिया, अब इनका बताई काव करे जात है नैहरे। तोहार तो हियाँ कटा टिका देन, हुआँ हमरे अम्मा अकेले हइन परेशान। जात ही धान कटावे और काव करे जात है? अरे तो जाए के अपने दीदी सोनही पूछो, धान पिटावे जाओ चाहे जौन करे जाओ, मालिक वोनही हइन, तो अब हम काव बताई तुहरे सबका। तो उहे तो पूछत है, बड़की दीदी कहाँ गइन? एक दाँव पूछ लिया का आखर, नाहीं तो नो कहिए हमसे बतायो। अब हियाँ काट पीट उठे बाटे, जाई चली जाई, पिटाए कटाए आई। जाओ वहीं कहे घरा हइन, वहीं होइहैं, जाओ पूछ लियो। चला ठीक बा बहिनी ललको, चला वहीं पूछ ली बड़की दीदी से। अरे बड़की दीदी, कहाँ गयू? बड़की दीदी हो, कहाँ गयू? अरे लागत बाटे बड़की दीदी सुनिए ना का, सोए हुए तो ना गहिन का? हे बड़की दीदी, बड़की दीदी। अरे का बा बहिनी दखिनहा, बतावा, कहाँ ई बेग वेग लइके निकर परी हउ दुइनो जनी? कमाए जात हउ का? अब यनका देखा मोटकऊ के, कमाए जात हैं। आए हैं इनसे पूछे कि जात ही नैहरे धान पीटे, तो इनका कमाए लागत बाटे, कमाए जात हैं। अरे बड़की दीदी जात हैं अपने नैहरवा धान पीटे, तो हम कहन लावा जात के अइसन रास्तों में तुसे एक दाँव पूछ ली। लिया आपन देखियो घर दुआर, जात हैं जौन बा हमें सोन अपने नैहरे धान पिटावे। मुला संझा ले लौट आयु दुइनो जनी। संझा ले? कहो दीदी, छोट भरे का दिन होत है, संझा में कैसन पीट के लौट आउब, बतावा? आते जात ले दोपहर होइ जाए, तो संझा में कैसन लौट आवा जाए? मुँह के कवर ना आटे कि पहुँच के तुरंत पीट पाट के संझा ले भाग आओ। बतावा दीदी, अबहिन हमरे सोन निकरे ना और कहा तू संझा चली आयु। कलिए तो अबहिन कहे रहन कि तैयार होइके भिनौखो चली जायु दुइनो जनी। अबहिन तान जब सोए के उठबू दुपहरिया, तो चली हो झोरा मंथरा लेके आपन। भतार काटिन, अपने घर के टहल सपरबे न करे, नैहरे ठेका ले लेइहैं। भतार काटो। तो कहन जा इनके माई अकेले हैं, पिटा उटाई चली आवे, लेकिन जौन बाटे इनका सबका थोड़ी छूट का दे देहेन, एकदम कपारे चढ़ी गइन हमरे। छूट का दे देहेन दुइनो जनी का, गोड़ पसारे लागियो। ना जाए बा दुइनो जनी, चला बेग रख के घर मा बैठा, बताइ दियत है। जात यहाँ हुआँ ठेकान लिया दुइनो जनी। दीदी भतार काटो, तहर नास निर्बस हुए। अरे दीदी, तुहें यस नाय जनाय परत बा कि एक दिन मा केहू के धान पीट उठे? तोहरे मा 5 दिन लाग गा, तो एक दिन मा हुआँ कैसन पीट दिया बतावा? ए जुल्फा भतार काटो, ठेका ले ले नैहरे मा है। ठेका तो लेहे नहीं बूढ़ा टूढ़ा, तुम लेबू? जनती नहीं दीदी, अब का बताई, अम्मा बाबू अकेले घर आए और भैया भौजी बम्बई चला गा है। अब नहीं भैया भौजी होते तो कौन काम रहा जाए का, पीट काट लेते आपन। अब अम्मा अकेले हैं तो जाए कुछ फर्जवा तो बनबे करत है। अरे इतना दिन से पालिन पोसिन, पढ़ाइन लिखाइन, शादी बियाह करिन, तो हमरो तो कुछ फर्जवा बनबे करत दीदी। और सब दिना देखत तोहन खिया तो है, काम बूत करत है। 4 दिन के बाद बा चली जाई, पिटाई किटाई धरी आई। भैया भौजी होते तो कोनो दिक्कत ही ना रही, आपन काटिन पीटिन लेते। अब केउ करैया ना है ना तो माई खिया पठाई दिया 2-4 दिन की ताई, और 12 मास तोहरेन खिया तो है। तोहार भैया भौजी तो ना चला आवते कटिया पिटिया के दिन मा, कटाई पिटाई धई के चला जाए। चरे जाए बहिनी, यस बिटिया बेटवा का है, जौन बाय सलियब चाहे जितना परदेस कमाए, और कम से कम कटिया पिटिया में तो घरा चलावा करें, माई बाप अकेले है। काव करबू दीदी, सबके अकेलिया के खान थोड़ो होत है। जा ललको, तू जा, ठेका ले ले नहीं ना नैहरे के, जा। अरे राम हो, जरे जाए, एक तो इन्हन बीचे हमार तबीयत ना ठीक बाटे। जैसन नैहरे के नाव लिया तैसन ही उखड़ पड़त है। अपना जाए 10-10 20-20 दिन नहीं है तब ना है। इनके तिजरिया पकड़ लिए, इतना जोर जोर नदी फाड़ के चिल्लात हैं तब ना तिजरिया पकड़े रही। और कहत हैं हमरे तिजरिया पकड़ ले। यह परेशानियां ना हो तो हम तो ये सबका रोकबे ना करें, चाहे 10 दिन रहते चाहे हफ्ता रहते, कौनो दिक्कत ये ना रही। अरे राम हो, काव करे रहा, दुई ठी रोटी सोखी रोग सोग बने खाए लेन, और कौन कमाए रहा ना। हमार जरा नहीं बा तो काव करी। अरे राम हो। देखा, जात देर कैसे नहीं पसंद आए बा एकदम। तो साफ साफ बतावा दीदी, जाई कि ना जाई? कहा तो है ललको जा, लेकिन संझवा ले लौट आयो। हम साफ साफ बता दिए थे दीदी, संझा वंझा ले ना आए पाओ। चल थई अब रात में पीटब और भिनौखा 3-4 बजे उठब पीटब, तो बिहान संझा ले अउबे। ठीक बा? कहा तो जाई और कहा तो ना जाई। हाँ, तो रतिया पीटा गई कि जान निमकिन जाए धनवा, फिर आए जा संझवा ले। मार इतना जौन बाटे तो तिजरिया पकड़ ले बाटे। मरी ना जाबू एक रात में। जुल्फा भतार काटो, काव कहियो? तो दोपहरे लौट आयो बिहान। चल, चल बहिनी दखिनही, चल। दोपहरे लौट आओ, दीदी लौट आओ। तो दीदी जात है हमें सोन, कलुआ लुआ का देख। पूछू, नाहीं जौन बाटे गउँवा मा घूमे। कह दियो बैठ के घरे ही पढ़िहैं लिखिहैं। तनी कलुआ के बप्पो के नजर रखियो। अरे भतार काटो, उन्हों का पीछे पीछे ले जातिउ, उन्हों घुमाए लउतिउ। लिया ये सुनबे रही तो, सुनाइ दे ना। अब ठीक बा। नैहरे के नगरी नीक लागई हो, बड़ा नीक लागई हो, बड़ा नीक। नैहरे के नगरी नीक लागई हो, बड़ा नीक लागई। नैहरे के नगरी बड़ा नीक लागई हो, बड़ा नीक लागई। नैहरे नगरी सखिया बड़ा नीक लागई। बड़ा नीक लागई हो, बड़ा नीक लागई। नैहरे नगरी सखिया बड़ा नीक लागई। अरे बहिनी ललको, जल्दी जल्दी पीटा, नाहीं जौन बाटे अब दुपहरवा घरो चले के बाटे। अरे हाँ बहिनी दखिनहा, जौन बाटे पीटे रहा, अधियाइ गवा बाटे, बस थोड़े बहुत और बचा बाटे। ऐसन मेहनत करे रहा, अब दुपहरवा सपर जाए पूरा धनवा। हाँ बहिनी ललको, पीटा, नाहीं जौन बाटे मोटकी गदहिया जौन रही, वो कहे बा दुपहरवा चली आए, नाहीं जान लिया चार गारी झूठे के मिले। हाँ बहिनी दखिनहा, जौन बाटे पीटे रहा, धीरे धीरे जौन बाटे खत्मे होए, थोड़ी और बचा बाटे। बुआ पीटत हईन, मौसी पीटत हईन हमरे। अरे हाँ बहिनी दखिनहा, तू तो कहियो बड़कउओ अइहैं धनवा पिटावे। हाँ रुका बहिनी ललको, फोनवा करी देखी है कि ना है बड़कऊ, अइहैं कि ना अइहैं। Hello, hello, hello. Hello, hello, बोला। हमरे नैहरे मा हो, हमरे नैहरे मा हो, धनवा तैयार बाटे पीटत का, पीटत के बेरी अइहा राजऊ। काव कहत हइस रे दखिनाही, काव कहिस? हो हमरे नैहरे मा हो, हमरे नैहरे मा हो, धनवा तैयार बाटे पीटत के अइहा राजऊ। करिहा ना कौनो बहाना, बात हमरो माना राजऊ। करिहा ना कौनो बहाना, बात हमरो माना राजऊ। कि तू से मिले खातिर जेरा बेकरार बाटे, पीटत के बेरी अइहा राजऊ। कि तू से मिले खातिर हो, कि तू से मिले खातिर जेरा बेकरार बाटे, पीटत के बेरी अइहा राजऊ। हमरे नैहरे मा हो, हमरे नैहरे मा हो, धनवा तैयार बा, पीटत के बेरी अइहा राजऊ। हमरे नैहरे मा धनवा तैयार बाटे, पीटत के बेरी अइहा राजऊ। धान ना, अब गेहूं कटावे आउबे नैहरे मा तोहरे। रख दखिनाही फोन रख, बताई दियत हैं। ससुरारी में इनका धान पिटावे आई हम। रख दियो फोन दखिनहा, बताई दियत हैं हम। खेत जोतावे बा हमका आपन। का हुआ मारे इज्जतदार भा आया तू? ससुरारी में काम करे इनका इज्जत घटी जाए। धरते फोनवा, कानी का तुहू ऐसे दखिनाही से बतियात है। फोन रख, फोन रख दखिनाही, ड्यूटी पे, ड्यूटी पे। ड्यूटी भया तो फोनवा में कहानी बोलती रही भतार काटी। अरे बहिनी दखिनहा, ड्यूटी पे ना, ड्यूटी पे, ड्यूटी पे। ड्यूटी पे आ तू, ड्यूटी पे हमका सिखावत है, आ? अरे दखिनहा, तू हमरे शंका में मरी जाबू। हमहिन तो रहन फोनवा पे, कौन हुआ दूसर केहू थोड़ो रहा, मरी जाबू तू शंका में हमरे। तू हमका ना सिखाओ, बताई दियत है। हाँ, आई थे अब्बे, रही जा, बताई तोहार। यही लिए तू हमरे किया धान पिटावे ना आया? कौ छिंदी धरे? या बहिनी दखिनहा, ई तो गजब होई गवा, बड़कउओ जौन बा ड्यूटी पे लाग गा है। अब बतावत है ड्यूटी पे ड्यूटी, यही मारे धान पिटावे ना आए। तुहू वासे दखिनाही बिना फालतू बतियात है। ले चलबा बोझवा, दुई चार बोझ और बचावा, जल्दी जल्दी ढोवाई देते हैं। अच्छा दखिनाही रख फोन रख, ड्यूटी पे हम, ड्यूटी पे आपन काम करते ही, रख। रहा तू का भगवती धने, आई है अब्बे तोहार ड्यूटी, ना अब्बे ड्यूटी निखारी थी, उनका भतार काटो बताई थी, रुकी जा। हम रखा थे फोन रे दखिनाही। हेलो, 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 झिनकू बप्पा, हेलो, हेलो। हे लावा फोनवा, रखबा ना तू फोनवा, लावा। अरे बहिनी दखिनहा, जौन बाटे, ई तो कौनो मेहरारू रही, बड़कऊ फोनवा लेके काट देहे। अब तो हमार खून खौले लाग। अब चाहे जौन हुए, अब हम यही लगते चलत है घरे। अरे बहिनी, धनवा माई के धनवा, धनवा न पिसनवा, है ननी के, पीटा जाए कही हो। चला बहिनी ललको, तू हमरे साथे चला तो घरे। चला बहिनी दखिनहा, चला। चाहे जौन भतार काटी होए, आज ओके भद्रा उतार लेब हम, भद्रा।